कौन सार हमरे खेतवा में बाल बीनत है यार? अब आएगा मजा। अरे, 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 अरे। कसो? का करता है यहाँ हमरे खेतवा में तू? के आटे? के आटे? खेत मालिक है और के आटे? अच्छा। कौन खेतवा मालिक है का? नहीं। कुछ ना है भैया, यहाँ देखत रहे कैसे खेतवा ऊंच खाल तो ना आया है। ऊंच खाल नहीं, बोरियो में का भरे है, बता, बता नहीं। ये हमारे ना बाटे भैया। तो के कहे अबे? हम देखत है, मत बिनत चला बता, दबा दब बता, बता अबे। अच्छा देख लिया तब ठीक है। बोरी हमरे आटे यार भैया, अरे बाल बिना यार भैया। बाल ना को जुर्माना दे, पहले 500 रुपये निकाल आई हैं, अब खेते में आया है बिना। अरे यार, 500 के था का? तनी बलिया जौन बिने और पहुँचाए दे होबे, हम का देखत है का? बतावत है। नाही यार, अबे आए, अबे देखा था। वो सब नाही जानी। पगला है का बे? नाही यार, दिखावत है। एक बोरी पहुँचाया, हम देखत रहे। यार भैया, ऐसे इल्जाम ना लगावा यार भैया। ना, ना, पैसा, 500 दे पहले। हमें लगा 100 रुपया ना। पैसा दे यार, दिमाग ना खराब कर। ले, कपड़ा उतरवा ले यार भैया, कपड़ा हाँ, कपड़ा उतार दे। अरे यार भैया, ऐसे बेइज्जती ना कर, पूरे गाँव जाएगा यार। यार, जान ना होई, साला पैसा देत ना। दे यार पैसा आज, भाई ना, 1 रुपया। पैसा ना आया, तो हम तोका पैसा देब दारू पिए का? देबे कि ना देबे? ना देबे। कपड़ा उतार बे, कपड़ा हमार। यार भैया, यार जाए दा भैया। अरे यार, बाबूजी, यहाँ एक बोरिया गाय पहुँचा दे पहले। जाए दा भैया। कुछ ना, जा, ई सब काम ना। यार, पहले कपड़ा उतारा। कपड़ा उतारे, चप्पल उतारे। अरे यार, हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। अब भाई चड्डियो उतरवाए ले, ज्यादा नेतागिरी कर बताओ। अबे कहा तो ये दोनों उतार दे। ला भैया, ला। हाँ, लावा। ला, ला। पैंट उतार। अरे यार, पैंट और हजार भैया। ये सब काम ना है हमरे लगे यार, जल्दी करना भाई, दो चार आदमी बोला मार दी, गिरा दी। पैंट और हजार भैया। चला जा, लेकिन दोबारा दिखाए ना हमरे खेते में, समझे? हमरे खेते में आ रहा है, यहाँ बाल भी नहीं। बनियाने उतरवा ले भैया, मिलबा कदो रास्ता में। जा यार, देख ले। मारब आँखें मून के। जा, जा, तोरे जैसे बहुत देखे। ये हमरे खेते में आ रहे हैं, बाल भी नहीं जानता है, खतरनाक मनई है। अब वो ले ले जा, जब मेरे बाबा बनिया मुझे डालेगा, बाल बिना चक्कर में करोड़पति बने, चक्कर में रोडपति बन गए। चले यार, देखिए।